मनबे कि ना मनबे ते? ना माना। कैसे आए है? अबकी सारे थोड़ा सुघर बना दे जंगले में। चुप रहा, हम कहत है, चुप रहा। अब का भा? फिर लागत है, फिर लागत है सवार भया है। अरे का भा मनीषा, का भा? अरे का भा, बताबू कुछ? चल गए हैं। ये यार, जमाइन के ना चिन्हत क्या, के हरामजादा? नहीं। चल पहले, चल, चल, तुरंत आ भाई, चल, उठ, चल जल्दी। देखा चेला, तोका कहे है कि हमसे गद्दारी ना करे। चेला, तू गड़बड़ करा खेला, ए बेरे आज कुत्ता बना के तोका रखा है। चला ही करा ऐसा। गद्दारी करत रहा ना, सोवा ना, सोए काम में चला आवत हम मनई। ये देखा, ये सारे तहार मनई का रोड रहा, सारे अंगिरात रहा तू। और गुरुदेव? और ठीक है? ठीक है। नमस्ते, नमस्ते। हमारे चेला है हम। हाँ, हाँ, जानता है, जानता है। ठीक है। मनई के जन्म में हमका कुत्ता बना दे। नहीं, ठीक है। कलाकार तो ये है बाबा, एकदम आराम हो चुका है। हाँ, तो वो समनवा जो कह रहा। समनवा लिखोगे हम? हाँ, हाँ, समनवा लिख देते हैं। वो करा दी छुट्टी पाई। जो समनवा लिखा रहे, हमार पैसो जुगाड़ करे रहे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, जौन दिन करबे, वो दिन दे देबे। अब यह नवरातन का समय है भैया, हाँ, हाँ, हाँ। चार पैसा कमा लेबे। हाँ, नहीं, ठीक है। ना तो माछी मारत परा रहे थे। ठीक है, ठीक है। देखा दुल्हन, हाँ। हम सामान सब लिख देते हैं, ठीक है? अच्छा। अब वह उपाय कल मंगाई के, हाँ। सब सही हो जाए। ठीक है, ठीक है बाबा। मैं तुरई खाँची व्यवस्था कर लूँ, अच्छा। मिले तो। अच्छा। सुनो यार, तुरई खाँची हो जाए पाँच ठो बाली। अच्छा। और पत्तल हो जाए। का पत्तल? पाँच ठो। अच्छा, अच्छा। और गगरी, अरे गगरी बढ़ जाए। अच्छा। और चलत चलत चैला। हाँ। रात में 12 बजे ले जाए तो ओका धई देगा है, लेकिन एक बात का सावधानी रहा, ध्यान रहा। रखे के बाद पाछे रखे के नहीं है, नहीं तो पछुआ ले, हमारी गारंटी है ना। तो बाबा, ये निकारा करता है कि पचहा निकारता है? नहीं, पचहा नहीं आता है। हाँ। ये भुतवा के पचहा निकालता है। अच्छा, अच्छा, भुतवा के। हमारा तरीका कुछ अलग है, ठीक है? अच्छा। हाँ, वो सोचत ही तो बाबा मनई, लागत है, मर जात है, मनई मारे ओरे के लागत है ना। ना, ना। हाँ। हमार देखा, ओझा का अलग अलग तरीका होता है। अच्छा, अच्छा। हम अलग तरीका को ओझा है। अच्छा, अच्छा। चलो ठीक है बाबा, वो सब तो ठीक है फिर, लेकिन कितना खर्चा लागे में? ज्यादा ना, 5000 व्यवस्था कर दे। 5000? तब कहू ज्यादा तो ना है पैसवा। कुछ कम, कुछ कंसेशन कर दिया। हॉस्पिटल में पैसा बहुत बा, रुपया 5-5 हजार रुपया फीस ले लेते डॉक्टर। हाँ, और तुरंत दे देबे, लेकिन आदमी का समय में का बा, ओझा ससुर का दे के पैसा ना, उनके नानी माई याद आ जाते, शांत किया है? नहीं, ऐसी बात ना, ना, बाबा। हमसे बताई ना, अगर 5000 रुपया देन तो तकलीफ होला तब चला, ठीक है बाबा, दे। अच्छा, ये बतावा, एका जब लई जाब निकालब एका पचहरिया, तो रहबे सतुआ कि हमका अकेले निकाले के पड़े? अरे, कह दे यार। नहीं तो कुछ मंतर उंतर हमें कुछ हाँ, मंतर देबे। अच्छा, ओका हमें काहे पड़े? हाँ, मंतर वहाँ पढ़ जाओ, अगर 100% अगर पास है सार भूत आ गए, हम अपन नाम बदल देबे। अच्छा। ठीक है, फिर हम तो तुहिन के जानी थी, अब तुहिन तोहरन सिवा अब हमका कौनो डॉक्टर वॉक्टर ना कौनो ना, सही हो गया, सही हो गया। तोहरन भरोसे सही बा, ढेर आराम बा। लेकिन एक बात ध्यान रहे, पैसा में कटौती नहीं होई चाहे, बता देते हैं। चला ना हो। अगर पैसा में कटौती भा, हम चार ठी और ठेल देबे। नहीं, नहीं। नहीं बाबा, इस दिन करा जानता है। हाँ, तो एक पैसा के ध्यान दे भाई। जैसे इतना करे, ऐसे और करबे तो 5000 रुपया और का बताई। तो फिर बाबा, समनवा लिखे आ, खुदे लउबे कि हमका लावे को? ना, हम ला देबे, पउबू ना तू। अच्छा, अच्छा। ठीक है, ला ला, फिर जाई। अब चला भाई, कैसे कही अब? तो नवमिया के घर आइए कराऊ पे, तीन लेके आओ कोई। ले आया, हम अपने हिसाब करा देबे। चला, वो तो समनवा आपे लेंगे। ठीक है, फिर बाबा जात ही, हाँ। ठीक है, ठीक है। बाबा नमस्ते, प्रणाम। नमस्ते, खुश रहा। गोड़ धरा जात रहा बाबा, गिर गए। कहे बाबा? अरे, गिरा ना, नहीं तो ओझा ओझा बहुत लाइन पर रहत गड़बड़। नहीं बाबा, इस दिन का हम तो कहे कुछ होए, हवा ये जानते बुराई हो जाए, ऐसी बढ़िया चली जा, ठीक है? ठीक है बाबा, जाते। अरे चलवा, कहाँ गए रहा? ए, यार, लपर झपर करत रहा। महाराज की जय हो। हाँ। अरे कहाँ मुड़वा बैठे, चमुन जाके बैठे भवानी। यार चेला, ई सारा मेहरारू रही तबे भाग जा। लिया आवे के रानी। तू सारे कुकुरो बने सारे, अब के सारे थोड़ा सुगर बना दे जंगले में। चुप रहा, हम कहते हैं, चुप रहा। यार तू इनका यार तू महाराज का तू सिखा के इनका कुकुर बना दे, हमरे क्या समझ में आवता। असल में ना, ये ससुर जब आवत मेहरारू के लुगा खींचत रहे। वही ला, आइए, जब से हमार मेहरारू देखे हैं, तब पछुआए बस यार। अब देख, मुझे बुलावत है, जब मेहरारू पीछे पीछे लुगा खींचे कुकुर बना दे बस। कहाँ कस्टमर लवे और का? रहिया पे बैठा रहन दे है। महाराज हो, एक काम माई करा, जब जान ला ना कमाए पावत ही और ना खाए पावत ही मेहरारू पीछे अपने हम। ये जवन जवन डेरवान डेरवावत, जवन जवन डेरवान डेरवावत, कब तक हमका खुदे ना चिन्हत जब सवार हो जाता हूँ। फिर ये नहीं। हाँ। सब करिहे तोरे साथ। सब करिहे, अरे कुछ ना करिहे। इस खाली संझा सुबेरे डेरवावत यहाँ बस। बहुत सही जगह है बात। हाँ तो महाराज बस नाम सुन के आए बस एका जान जा। अरे नजर मिलावा हमू तनी। हाँ बोला। कहाँ से आई है? काहे बताई? तिगड़ी से महाराज, तिगड़ी से। अरे ओकर जानते हमार गाँव पूछा था कि इनका पूछा था? अरे गाँव के नाम पूछा था, ये नहीं पूछा के यहाँ ऊपर है। अच्छा उनसे पूछा था? उन्हें पूछा, हम ना जानते हैं उनके ऊपर। अरे चेला चला। यहाँ खोपड़िया सारे छिनराया। महाराज, इनका गाँव सिखाए तू रखे यार। मतलब ऐसे जे आओ तो तेन भौंकत होइए। नाचा ना, यहाँ डीजे नहीं बाजता है। अबे तो हम तोहका नचाब रे। अरे चुप। देख लिया, देख लिया, देख लिया। तोहरे जैसे परेतिन बहुत देखे हम, बहुत देखे हैं, बहुत जने सुधार दे। अबे तो तू हमका देखबे। देख एक बात महाराज, कितना तोरे ताकत आ गई है, वो तो जीत ना चाल दुनिया जीत नहीं बस। इनका पता लगावा कैसे आ, कैसे आ भाई, कहा खावा। जान ले हम दवा दवाई बीमार भाई, एकदम खुद इनके चक्कर में। ए जय खड़गिरा वीर बाबा की, गुड़ा बाबा की, जल्दी से जगह वगैरह ऊपर आके जल्दी से देख के बता दे, जल्दी से एक आराम दिला दे। अरे मुर्गा लागे, अरे मुर्गा देबा, दारू देबा, और चार अंडा, जल्दी से बताओ, नाई मारब चार डंडा। अरे। हम हई चंद्रमुखी। हमार तो यार गाँड़ फाट। अरे तो यार, गाँड़ फाट गया, हमार साला चड्ढी फाट गया तुम्हारे के बारे में। हिम्मत ना हारब ले। तो देख ले कितना बड़े लाए, जब तू डरा था हमारा। जल्दी से बतावा तू आई के ऊपरवा, एकरा से जल्दी से हटावा। No, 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 no. अरे तो रात दिन आवे पूजनवा, आई के सुधार चाही जावन करनवा। कहा तही? हाँ महाराज। संकेत मिलत है। हाँ। एकरे ऊपर रात मा जब पहुड़ा त 12 बजे केहू आवत है। मतलब हमरे अलावा और केहू है का? नहीं यार, भूत आवत है और क्या। अच्छा, हम तो कहे यार महाराज खोलिए खोला था तो फिर कहीं पता नहीं पहुंचा। वो तो देखा हुआ आवत कहाँ से, कैसे कौनी की आवत, के का आओ? बताओ रे चंद्रमुखी बा, कैसे आए हैं? ई शब्दवा सुन के गाल फाड़ी, बचपन में फिल्म देखे रहे। सब बोला लेकिन एका ना बोला। अरे चेला, का हुआ पुकुर पुकुर करे? महाराज, ओकर सारे खुदे गाल फाड़ा था, देखा तो आवाज आ। क्या भैया? का बा महाराज? मंत्रवै नहीं चला। अरे महाराज, जब तोसी न समझे तब देख ले, अब तोहरे सामने एक बात किया थे, कहा झूठ बोलता है, सब सच्चाई दिखात बा कि नहीं? लेकिन हिम्मत ना हारे बचवा। महाराज। तेरी ऐसी कता ऐसे तारे महाराज। बचपन में फिल्म देख गाँव। हाँ, गाड़ फटत जाए, माता जी गाड़ फटत है, कैसे हम रास्ता में जाए, और जोरे जोरे देख ले, हम रास्ते में जाए पाऊ। हे गुरुदेव, आओ जल्दी। बान्हा, बान्हा, महाराज, बान्हा। जायफरवे नहीं लावा। जायफरवे ना लाए तो काव लग बैठा है महाराज। ए। हाँ। बोला। कहाँ से आई अरे थे? काहे बताई तो काम? हाँ? हाँ? मनबे कि ना मनबे ते? ना माना। महाराज, बगली यार है ऐसन। सामने आके जान ले। तोहन भरोसे बैठे वही। अब कागज एक आध रात छोड़ी देबी हम, लेकिन निकले तो भरन कहीं भेजा। का कहे? का कहे रे? ओका ना कहत ही। तो का कहे? महाराज कहत ही। देख ले, हमार मेहरारू भाई। महाराज, मारा, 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 जामा लिखा भाई, तुझे कंधा जी। जय गुरुदेव। अरे जल्दी आवा, जल्दी आवा, मेरा सेठवा। बहुत घर बाड़ई, अगरबत्ती गिरा दे, चलाई नहीं देती। अरे तू देखा तो है चरखी के नचावत है, एक आज नहीं कौन संगीत सुनावत है कि खेले लागत यहाँ तुरंत। चल महाराज, देख महाराज, खुल के आइयो, खुल के आइयो महाराज। मना खुलबू रे, ते का समझत है? खुलबे न तो चारों तरफ पहरा लगाई दे। पहरा तोर मोर कुछ ना बिगाड़ी। आओ महाराज, आओ, आओ, खुल के आओ, जो कहत ही। हाँ महाराज। कुछ व्यवस्था हो अगर कह दे, दारू वारू ला दे। मतलब बिना नशा करे नहीं करता का? ना, बिना एक घूंट ले चले ना ढंग से। महाराज, पहले उठी आए है ना, पहले। सब जानते ना रहे। पहले उठी हमरा हुआ। इस तरह ना? बुझाइया। मतलब अबे शुरुआती है का पहले नौरात में? एक महाराज हमका इतना ऐसा एक थाम लेगा तू एक फिर। सवाल है तो कहो। कौनो मोरी गाजर चबाई लेबू? हाँ। हट, हट। हाँ। निहुर यहाँ से। निहुर। ना निहुरब। निहुर। ना निहुरब। निहुर का दिल। ना निहुरब, कहत अरे ही। कहत है निहुर, हिम्मत रख, आवाज आई कि जल्दी से एका सुधार दे, नहीं तो रख दबा दे। हट, हट, हट। ऊपर से उठा, आई के तू हम सब कलजिया बचावा तू, जवन तुले बचाड़ा चढ़ा, एकरे मेहरिया के तू जल्दी से बचावा तू। जाबे कि ना रहते, जाबे कि ना? हट! चली जा बाबा छोड़ के। चली जा, ना धक दबा दे, मर जा। हट! हाँ। हे बाबा। कुछ हल्का भाग ना है। कहवा मार ली तो है। वाह रे। वहाँ देखा कोई जुआ उआ काट आइल आप महाराज। अबे कुछ असर ही ना आ रहा। जुआ ना बा। ये कहाँ आ गए हम? अच्छा। महाराज, थामे तो यार। जयमाल पे बैठा है। हाँ, बियाह करावे आए यहाँ तो है। देख ले कहाँ बैठी है, अगरबत्ती जलता है, लोगन का पुत्र क्या हुआ है? ई कहाँ लाए हमका? महाराज, हम तो क्या बतावा कि ई बारवा कैसे खुला है हमार? मैं सब ले आए तो का झरिया आवत गए रहते, समझा रहते तो है। नाहीं, तोहरी दीदी जुआँ हेरत रही। मारे यहाँ ना जिए देती है, ना सोवे देती है ढंग से हमका। महाराज, अभी बतावा, मान ले अब तो थाम दे या, ई बतावा कि एकदम से कैसे जाई? एकदम से देखा, देना बहाना लागे ही नवराता, मगर करा देत ह त आराम दिला देबे। अब एक जने भैया जात हैं बगलिया के। अच्छा, अच्छा। हाँ। महाराज, फिर जौन आटे सामानो वामानो बताए दे, यही लगे बताओ, दोबारा बा, उतना बताओ। नहीं, अउबे बता देब, घर है न पाए, माइक बता देब, अभी यहाँ का पता समय है। काय पिराता बा? भाई, तो ओका ठोके ने खूब ना। अरे भाई, के ठोकवावत ना, एक घंटा से घपर घपर के ता सुनत नाहीं बाटू। हम तो कहत हैं, यहाँ ठोके ही, आ घरा जात हनी, तुहू ठोका। अरे महाराज, जाते मान, कहीं एक सुख से रोटी नहीं पावत है, तो बतावत है, ठोके क्या? ये हमका खुदे धे धे खात है। ये चबा ले। खा, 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 फायदा है। खा, उ चढ़ावा या प्रसाद है। हाँ। भूत प्रेत कहीं तो ना देता है का? ले। अबे वही तो निपटारा पावत यहाँ, वही डेरात यहाँ। महाराज हो, तो का करी, हम चलिए अब? नहीं, चला कहत ही। हाँ। तनी समय चला जाए, नहीं बंद हो जाए। हाँ? एक किलो एक धैली। भाई, समझत है ना? हम जानत ही महाराज, इतना ना हमका चूतिया ही बहुत कराए जाए। लागत है, नहीं, हम पियब ना, लागत पीत नहीं। भैंस वैंसिया का लागत है? नहीं, लागत मांगत है भाई, देखा दे ला, पूजत है वो ला, मांगत है भैया, ऐसा नहीं, हम पीत ना दारू शराब, देखा बैठा है भाई, ओके नाम न लेबे, लेकिन लागत है, वो सबे पियत है भाई। लागत है, तुम देबो कहीं हाँ, महाराज, दे। बहुत उधारी कराए जाए, तू ही ना आए। दे, हाँ। दुल्हन आराम है? का भरान हमका आराम नहीं, कुछ नहीं भरान तो ना का। भरान, ठीक है, जैसे यहाँ वैसे तो रही है, नवरत मोतक। नहीं, नहीं, एकदम आराम रहे, बस निगारा करवा दे, हम आई आराम से फर्स्ट क्लास सामान लिख देबे, आराम हो जाए, ठीक है? सामानो ले ले महाराज, सामानो हम तब छुट्टी करवा दे, तोका आवे जरूरत है ना। हाँ, लिख दे, हाँ, सामानो हम लाके रखे रहे, ओका ले ले। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है महाराज, चलिए फिर, हाँ? हाँ, ठीक। अच्छा, महाराज की जय हो। चलती महाराज। आवा। आवा। भाई का? हाँ। चला। चला, तू भले होई के जान लिया। पूरा गोड़ वोड़ बहुत पिराता। अरे गोड़वा का तो घोड़ैया बैठा ली हम। हाँ। पहली बार बैठे ओझाई, लेकिन काम कई गए।